आज ऊ हुए जागरण, चलबू देखा? हाँ, चलब। तू चलबू? हाँ, हमहू चलब। हमहू, जागरण हमें बहुत अच्छा लागत है। बहुत अच्छा लागत, भलाई हो। तू जागे तो हम गोहराओ। हमारे छोटका सिबरहिन से सजे धजे लागी हैं। हाँ। का जागरण जैसे लागत बा कि सब जागरण न देखा, ये मनई के देखा। मारे ने छोटकी भौजी। ई का भई? मारे ने। काहे का? जुआ यार दे, ओकर में बेटे ने मार दे। बतावत हूँ बहिनी, वो इतना उनके हाथ एक जोर होइगा बाटे, मान लिया जुनिया हेरत रही, तो केदारी के मारे के चाहिए। ऐसे मारे के चाहिए। हमें तू ना कुछ कहू? नहीं, कुछ कहे ना उनके। बताओ, इतना हाथ एक जोर होइ गए हैं, दुलार मान के छोट नंद आए, उनका चाहिए, करे के चाहिए। उनका तो दुलार के मारा और रखे के चाहिए कि छोट मोट इतना नंद बा। ये जाने इनके ऊपर हाथ ना छुआई, ये जाने कि सब बिटिया कुछ ये दाखिल जाने है ना उनके। सब जानत है कि कहत रहे ना कि नहातू हातू ना। ले आ। वो अपने नहातू जैसे मुँह कर दीन। गंधौरी बाटे वो, खाली क्रीम लगा ले, पाउडर लगा ले, ये लाली चपार ले, आ ये पे मस्कारा लगा ले। बस वो होइ जइहे तो वो लागत। कह दे हम कोनो ससुर में ना है, हम वैसे रहबे। ओकर बाद कहतिन घर द्वार तहार ना है। कह दे तू तो पहले खेस लाए हो, कह दे तू अपने कह दे घर द्वार हमार पहले आए। कह दे हम ही दिया है। कह दे अपने होश लाए हो, कहीं ना पाए हो, बस तो लड़ा थी वो सबसे, उनसे ना लड़ पाए हो। वो तो हरामीन बा। बात है ये, खाए मुँह को बात है। भाग गई जैसे कहबे रहा ना। भाग गई ही। अरे सजे धजे गई, जागरण देखे जइहे आज। तो का उ सबके ना थोड़ो रे, अब जब बोले भौजैया के खान ना रही बहिनी, तो वो से बोला ना कर। मानी थी। तो बड़की भौजी माना थी, तो उनसे ना कहूँ अगर चली गन तो ये जान लिया कि हम चाहे 2 रुपया की चीज इनकी ता लेके आई थी। हाँ, चुलबुली लावत थी। हाँ, हमारे खातिर लावत थी, लेकिन वो बहुत हरामीन बा, वो हमारे कुछ कुछ ना लावत। भतार बा, इसे लेके आवत है, चुपके से ले जाके दे दिया, सवेरे ये जान लिया। तब गदहिया बनी बा। तो इतना वो बाटे कि का बतावे, हम तो बिना ये जान ले इनके लाए हमरे कुछ धसबे ना करत। हम बहुत ये तो अपने भौजी के माना करा है, चुलबुली। नाही, वो करत ही, मैं जौन कही तौन करत ही। हाँ, बताओ, आज तक तो हमका ना कह दीन कि हाँ, मारी ही। तो जे जस रहे वैसे तो कहा जाए, तो हुआँ दूसरी मेल कही मनई। देखियो, एक दिन बैठिन, कितना हम नहवाई धवाई, कपड़ा लत्ता छाटी, तो कोई कब्बो ना आए कोई। आज का मूड़ खोद दीन, तो मरबे की ही। एको जुइया पाइन ना बतावत है, नहीं तो नहीं जो बिलबिला परेन तोरे। अरे, वैसे खाली करत होई है। कहियो कह दिया ना कि लिया जुइया हेरा चला, इनके जुइया हेरा जाए। हमसे काटे कि इसे कहत रही। बहुत हरामिन बा, चुगली कह दिया था। उनका हर भाई वैसे बा छोटका। तो बहुत दुष्ट है भाई, मार तो उसे बोले बोले के ना मन कहत। तब तो भागिन रहत हो। हम एक मारा हटी रही थी, तब एक मारा हटी रही थी, बहुत ये जान ले।